कहाँ रहि गए सेठ? कहे रहे ये पैरवा अपन पीठी पे, और कहे रहे ना आवत है, अबे तक नहीं, कहाँ रहि गए? फोन मिलाई रहे उनके लगा। हेलो, हाँ सेठ। अरे राजू, हमार पैरा सरत बाटी, देखत है, इतना पानी लग जात है। हाँ, हाँ, अब यही लागे हमके बेचे के है। अरे पूरी गजहर राजू हमार है, हमार। पूरा 10 बीघा काटे रहे धान, तब जाके ये गजहर तैयार भई बाटे। हाँ, आवा। अरे यार, पैसा तू चाहे जौन चाहे, पहले आओ, पहले गजहरिया हमार देख ले। आवत ही यार, आवत ही, रुका रखा, आवत ही हम, आवत ही, 10 मिनट लागे, ज्यादा से ज्यादा, आवत ही। हाँ, जल्दी चलो। कहाँ बा रे पैरवा? चला बा। ओ, क्या बा? फोन के तंग कर दी। कहाँ सेठ? अरे राजू, कब से तोहका सब आशा लगत गजहरिया देखे ही है या? अरे बा, 400-600 आटा कि नहीं आए? अरे पूरा 10 बीघा के डांठ है, 10 बीघा के। बड़ी मेहनत के तब जाए के, हाँ, ये गजहर तैयार होइ बाटे। अरे तो यार, 10 दाईं बियान है, तो कहाँ करिए बुढ़वा, कैसे, कैसे? अरे 10 दाईं बियान नाई है, 10 बीघा के अच्छा, अच्छा। आटा है। तो कब बताए नहीं, तो कब सुना हमका रे? हाँ? अरे हम का बताओ पूरा कुछ। अच्छा। ऐसे ना बताओ भैया, फटाफट पैसा दे, अपन आला डाला ले आवा, एक उठा ले जाए। जाने रे? हाँ। गजहर टाली ले जाए के ला दी है। हाँ। अरे सेठ, अरे, अरे ओ सेठ, पैसवा, पैसवा, सुनो, सुनो, सुनो। अरे पैसवा दे जाबा। का? अरे पैसवा दे जाबा। ओहो, पैसवा बोले नहीं दे। हाँ, अब ऐसे भाग जाता जे, हाँ? जना फ्री में आवा था। ना, ना, फ्री में ना आई। हाँ, लावा। जवन आई। ले, ले, ले। हुआँ जिन खड़ा रहा कर। हाँ, 1 रुपया आटा है। बड़ी मेहनत से, बड़ी मेहनत से के भैया पैदा के बाटी हम। 1 रुपया आटा ले। आटा है। अरे, अरे तो का 4 आना आटा में ले चला रहा का? अरे, ई का चिल्लर गिरे बाटे, इतना बड़ा सेठ है, और गजहर हमारे इतनी बड़ी बाटे, हाँ, गिन के पैसा देबा? अरे, चल, चल, सेठ, दे राम। अपन डाला होई, चाहे ट्रक होई, चाहे बस होई, हाँ, चाहे ट्रेन मंगाई ले, हाँ, अपन भर के ले चला जा, चल, जय राम जी। अरे, हे भैया, हे, हे। दादा। तो ओका कहीं यार, है, सामान ले होगा, वैसे है। पहले एका पूरा डाला ट्रक के ला के लेके आए। हाँ। जाते ही। हाँ। ये सब है, का भैया? ये खरीदे हैं। हाँ, ये लेते हैं। तू खरीदे आए हाँ, का? और का? पगला, उतना हजार का जहर हमारा खरीदे तू, हाँ? अरे भैया, ये के बेचे सी, के बेचे सी? अरे, के आए बेच गया यार। क्यों रहा हो बेचे? चुप रहा यार, हमारे तो यार, हमारे के जहर में इतना जबरदस्ती। अरे भैया, यार, खरीदे यार। तू जा पहले। कहाँ जाई? मालिक हम एक जा। कहाँ जाई? शहर का जा रहा हमारा है यार। अरे, अरे, का होत भाई? का भैया? तो का कह रहे, अपन टाली लेके भर ले जाना? क्यों भर ले जा, क्यों भर ले जा, जा, हमारा मन नहीं बे। ये देखा, हमार गजहर हमारा है। गजहर कब तोहार होई गया? पूरा जब दुन्नू जने के रहा, तो कहाँ का खेल बेच दा तू? हमरे भाई बा, हम अपन खियोई, मैं तो पैसा लेने होता पाना था। काव पैसा ले ले, काव पैसा ले ले? पिछली बार पूरी गजहर बेच रहा, हमसे पूछे रहा, 1 रुपया था हमका? हाँ, पूछे रहा। हाँ? इनका तू बेचे, इनका? हाँ। इनका बेचे, हाँ? हाँ, बेचे। काहे बेचा तू? बेचा काहे? पिछली बार हमसे पूछ के बेचे रहा तू, पैसा दे क्यों? पिछली बार काहे ना बेची हम? पिछली बार हमें कुछ काम रहा है का, तू अच्छा, जानता है। अच्छा, मतलब तू बेच लेबा, अब पैसा ले लेबा। अरे, अब तोका बता के बेचे रहे ना, तू हमें बिना बताए बेच दा। हम चाहे बताए के बेचे, चाहे ना बताए के बेचे, का तू लाट साहब है का तू? ए, लाट साहब, गुस्सा ना होगा का तेरे से भैया? अच्छा, का पारा हमरो से खराब करा। हाँ, बड़वार भाई है, तेरे मतलब ना हो, तू मरवा अपने मनमानी कर। पिछली बार तू बेचे रहा, अब की बार हम बेच ले, हिसाब बराबर हो जा। ना, हमरे पास अब की बार भैंस बा, एक बार कहा था ही। हमार भैंस का भैंस होई चाहे न परोप होई, ओसे हमसे ना मतलब बा, हमें लगे पैसा तो नहीं ना। हाँ, तो भाई, ये बड़ा आई को बहुत अदब करते तो हाँ। हाँ, तो अदब बहुत करते हैं ना। अदब करते ही कि जो ओकर आज बेचे के हमार भैंस बा, हमार भैंस अब खाए। बतावा, उल्टा चोर कोतवाल के डांटे। पिछली बार दुई गजहर रही, चाप के बेच ले हन, हाँ? तब तो ना कहा कि ला भैया, तू पैसवा ले ला। पहली बार हमार काम रहा, ओकर तू ही जानता है ना। हाँ, तहार काम काम है, हमार काम ना होई। कौन काम बा तो? हे भैया, हे। अब तू मुँह जिन लखा टका ना टका। भैया, तू जा। तू भरा है, है। जा ना, ए, कहाँ? कहाँ तू उनका लखा, उनका कहाँ लखा टका? ए, भरी ही। ओ, भरी, तू भरा। अब ले जा तू, ए, ए, ले जा तू, ए, ले जा तू, ले जा तू, अरे, अरे, ले जा तू, ले जा तू, भैया लादा। हाँ, तू लादा, तू लादा। हाँ, तो यतीश भैया अरे, बड़ा अरे, अरे, अरे। कहाँ से बड़वार हो, तेरा ही मतलब ना हो। ये बात तो तक मार डाला था। अरे रामो! अरे बाबा! हाँ सेठ। अरे, जल्दी आवा। हाँ? हाँ सेठ। अरे, जल्दी आवा, अरे, जल्दी आवा। अरे भाई, पुलिस बुलावा हो। आवा जल्दी। अरे पुलिस बुलावा। जल्दी आवा। अरे पुलिस बुलावा। आवा। अरे पुलिस। चोर पुलिस। जल्दी आवा। हमका लावा। अरे इंस्पेक्टर साहब, इंस्पेक्टर साहब। बोला। अरे पुलिस ले आए क्या हुआ? एक ट्रक भर के पुलिस ले आए क्या हुआ? हमका मारे बा। अरे हमार छोटवार भाई है, पगलाए के बा साहेब। अरे पगलाए के बा। बेचा था, आधा बेचा था। हाँ, आवा जल्दी आवा। बेचा था। आवत है, आवत है। बोला कि ना, आवा, फिर मारे लग बात है। अरे राम हो। जल्दी आवा, जल्दी आवा। और पुलिस आवा, बुला, सर, बुला। आवत है बुला पुलिस। जल्दी आवा। पुलिस नहीं। बुला, बुला। वकीला हुआ आवत है, लेखपाल। हाँ। बेचे, एक एक बेचे, हुक मार। हाँ? अब यहीं रहा भी। आओ, हुक मार। आवत है। आवत हा, आवत हा, आवत हा पुलिस। अरे कहाँ, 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 कहाँ? अरे साहेब भगा बुआ। अरे पकड़ा साहेब, पकड़ा, पकड़ा, पकड़ा सारे के, हमका मार के भगा बाटे। हाय फ्रेंड, कैसे हो? उम्मीद करता हूँ अच्छे होगे। तो भैया लोग, वीडियो ना के लाइक करा, शेयर करा, सब्सक्राइब करा और कमेंट जरूर करा, कैसे वीडियो आए का बताए। हाँ भाई लोग, तो तब तक के लिए नमस्कार, बाय बाय, टाटा। अब मिलते हैं अगले नेक्स्ट वीडियो के साथ।